का भा? अरे का भा जौन है, गाड़ी रोका। रोक तो देहे, अउ कैसे रोकी? अब एक कहा तो चक्को के अगवा आई जाई। साला काजी कौन ठेकेदार साला रोड बनाए है, अब तुका कहा था ये आराम से चला बहिन जौन है, पेटी पर नहर जौन है उखड़ जाता है। अरे कितना आराम से चली, 10 की तो स्पीड से चलता ही हम। हाँ, तो हम देखत है 10 के स्पीड चलाता है। जब रोडवा वैसे है तो का करी? अब भाई जौन साला ठेकेदार बनाए रोड ना भाई मिल जाए ओका सारे मारी दुई कंचार साले सही हो जाए। अच्छा। साले का। सुना? ई रोडवा के बनवाए रहा? अरे पता नहीं साला के बनवाया है, जे बनवाया साला बहुत कमीना इंसान रहा। हाँ सही कहा था, कमीना तो है ये है। और जनते ना के बनवाया ही? के बनवाए रहा बताओ तो? एक तनी, हाँ। तू बनवाए रहा, भुलाइ गया का? ई रोडो हम बनवाए ही? अरे अबे तो छवे महीना नहीं बीता, ये सब देखत है। गिट्टी रोड़ी देखत है या हाथे में आई जाती है। रोडवा तो ठीक है, रोडवा में ज्यादा कमी ना है, कमी तो चलावत रहे भी है, ढंग से ओमा। अच्छा। रोडवा ठीक है, रोडवा ज्यादा ना है। रोडवा ठीक है, कमी है। हाँ। अच्छा, ई वाला रोडवा। ई रोडवा ठीक है। हाँ, जब अबे तक तो बहुत कमीना कमीना बोलते हैं, अब जब अपने जान गया कि हम का हम ही बनवाए रहे तो ठीक अरे है सब। शांत रहो, शांत रहो। चल, कौनो दिक्कत ना है, जैसे मन का वैसे। क्या है? अरे! पकड़, पकड़, पकड़। का रे अंधरान यहाँ? अंधरान का जगता रोडो कैसे बना है? अरे गड़िया में का ठोक देता, रोडो में का भा? अरे जात रहे उधर रोडो देखता गड़बड़ा है, आइ के लड़के चाप दी। रोडे गड़बड़ ये था, बताओ था, चलान सहूर नहीं है, अरे नहीं क्या चलान, जो ना बताओ था, रोड गड़बड़ है। अरे भैया, गलती होई के हमरे कैसे गलती होई के? एक जगह ना ठोक दे, हाँ? चल निकल, चल निकल। देखा कितना नुकसान कर दे, हाँ? मार दी का? नहीं मारा ना। जाए दिया। बनवैया लाई लीन जाए, ओकर बाद जाए दीन जाए। कितना लीन जाए? चल निकाल रखा। देता है, हमारे हाथ ठोके है या? क्या कही? या, मडगार्ड, इसके लिए चाहिए यहाँ मडगार्ड पे। देखा या? ठेकेदार कहीं से बनवाया है रोडवा, देखा था? का भा रोडवा में? गलती आपन नहीं लेता है भाई, मार दो तमाचा तोहरे हम चीज के जानता है, भाई, मन निकाल देता है। ज्यादा ना बाबा। गलिया यही थिया ना, एक ठी गच्चम बच्चा जगिस मेहररुआ। अब बताओ। तोका पता है? तो उनका ढंग के कैसे नहीं चल पाई वे? अब जैसे हमहिन जात हैं लड़ गइन, वैसे उनहु के होई गवा, का करी? तहन बच्चा दे दी है। लेकिन गलतिया ओकर रही, ठेकेदार एमा का करे बताओ? अभी बतावा रोड में का कमी है? हियाँ से हुआँ तक रोड बनवा दे, कितना रहा जो ना काकड़ बेली तो जो ना रोड बना है, जानता है? रोड में सगरो कमी है। कौन कमी है? या, लाइट ठोक दे है तोहरे के हम। बताओ तो कल बच्चा दे दी यही में। कमी नहीं, नहीं। तो एम्बुलेंस से चली जाती, का अगर पैदल जाती रही? हाँ, तू तो ठेकेदार होइन गा। देखता रोडो कैसे बना है, देखता कितना गड्ढा है। माल चाप के धइ लिया जेबी में और जनता के दोष दे। चश्मा लगाई दिखात नहीं ना का? पड़े ना तो पता अच्छा, जा, जा, जा। जा, जा। जा तो। यह गड्ढवा जौन है, कावला जौन है नाप ले, और ओकरे बाद जो एमा हम जौन है एका बनवा देब, का काव लागे, एका तब जौन करो तो। नापो जोखा। खाली यही गड्ढवा किया हुआ वो? अरे हियाँ, ये ज्यादा शिकायत या हियाँ कल ये बच्चा वाली बात आई है ना। अच्छा। एका दिखाओ परे नहीं पता लाग साले हमार हजामत बन गई। तो फीता उतर ले है। फीता हो नहीं तो गोड़े लाल आप ये नहीं ना, नरवा निकाल ले, ये नरवा। नहीं, हमार लोवर खसक जाए तो। अच्छा, यही में तो डंडा वंडा ले आओ, एक ठे डंडा लाओ। हाँ, लाओ, नापा देखा। लेकिन का करी, लमको ना पता। है, बिचवा वाला जोन में पैरवा फंसी आई तो। एक नापी? तो बहुत लंबा पड़ जाए। ओका छोड़, या ई गड्ढा जौन में लतवा फंसा रहा, यह ना, यह उकरा जाए। तो फर्जी जो ना बकवास ना करा, एका जो ना नापा। हुआं से रहा दे। अभी चाहिए अगवा। ई गड्ढा नापा। ई पौना इंच के गड्ढा है ई। ओ, पौना इंच के गड्ढा है, तो एमा देख ले, मटेरियल कितना लागे, का का लागे, का बनवा दे। मटेरियल एमा तो एक पौवा गिट्टी लागी और 100 ग्राम पत्थरवा लागे। चला, 100 ग्राम पाथर होइ गया। 150 ग्राम डामर लागे। अच्छा, एका सब याद रख्या। कड़ुक तेल लागे और कड़ुक तेल चूतिया में का होए? वही लपेट के। चला उठा। तो कब ले बन जाई? एका बस जो ना कल सवेरे बनवा दिए। एका आइंदा याद रख्या। 0.75 इंच के गड्ढा। हाँ, एका याद रख्या। चल। चला, नहीं तो देखा नहीं। एक साला बवाल काट पारत। ससुर जात कहाँ ही? काहे इतना भचभचावत रे? ये बुलेट थोड़ी है। ये का करे लिखी है? तो भट्ठा चलते हैं। यह देखावल देखे आए है कि जो ना कौनो उठात नहीं ले गया है। एका महीन गिरवाए है। अरे पलरी पे लेके जाइए, का हुआ? काहे लेके जाए? बड़ी मेहनत नहीं हो, तो जो ना माटी निकला। आओ देखी तो। ई माटी अउ माटी सब हमन डंप करवाए हैं। जानता है? तो का करोगे के मटिया? एका जानता है, डंप करवा देते हैं, अगली साल जो ना भट्ठा खोदवाइए। अच्छा। ये सड़क के टेंडरवा फिर मिलाइया है, वही कमाब तो भट्ठो में जो ना लगौबे। तो ये रात में जो ना दिखाइन का तो वहाँ काव करे का है जो ना, तो बात कर दे। आ यहीं सोया। चली। पुरनका भट्ठो देख लीन जाए। अरे चला घरे अब, भट्ठो वट्ठो रह दे, चला। भूखा गया का? नहीं, अब तू रह दे, गाड़ी चला ले। चला, हम गाड़ी चलाओ। अच्छा। चला। चला कुछ। पैग वैग लेते कि नहीं? हाँ, चाय पानी करा देते, बहुत भूख लागी है। चला, एक ही जो ना, ऊपर ठेका पे, वही पे पैग मारा जाए, चला। गेरवा काहे नहीं उतरती रे? गेर ना उतारा, हम ही उतर जाते ही। अच्छा ना, बैठ, बैठ। हैं? गेर उतार दे। Oh, no, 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 no. क्यों रे? पगलान बाटू। काहे चप्पलवा देखावत? का चप्पलवा देखावत रे? ये बैठे में हुआ है। हमें ज्यादा रोवा क्या? बाबू, हाँ? नहीं। कैसे जाबे? जैसे मन का वैसे आवा। अरे पहले 10 किलोमीटर थोड़ा चल पाओगे। जैसे मन का वैसे आवा। हमके जिम्मेदारी छोड़ ले ही। याद आओ पहले। क्यों रे?